अरे बहिनी भैया लोग, का हाल है? कैसन हो आप लोग? स्वस्थ मस्त हो? मने 15 अगस्त बहुत बढ़िया से मनायो ना स्वतंत्रता दिवस है। तो बहिनी भैया लोग, अब आज एक ठो, आज नहीं, बिहान एक ठो त्योहार हो, जान पाहो कि नाहीं? बिहान तीन छठी हुए, तीन छठिया का एक ठो वीडियो हमें लेके आई था। और हे बहिनी भैया लोग, आप लोगन के नाहीं पता, तीन छठिया जो काल है ना, ललका दखिनाही से अब पूछी था कि पता है उन्हें सबका कि नाहीं ना बहिनी भैया लोग। तो अब पूछी था ना, तो बना रहियो आप लोग वीडियो में एंड तक, ठीक है बहिनी भैया लोग? तब जाई था उनसे हम ललका दखिनाही से पूछी था कि तीन छठिया हुए, तीन छठिया बिहान तो होबे करे, लेकिन उन्हें सबका पता है कि नाहीं, एका तो भी पता करी। देखी तो जाए पूछी कि बिहान का हो ललका दखिनाही बताओ, तो उनसे अब अगर पता हुई तब तो जान जइहैं, ठीक है? तो बहिनी भैया लोग, आप लोगन का पता रहा कि नाहीं, कमेंट में जरूर बताओ, ठीक है? तो जाई था अब ललका दखिनाही से पूछी था, हम उन्हें बुलाई था। ए ललका, ललका बहिनी हो, ए दखिनहिया, जल्दी आओ, जल्दी आओ, यहाँ थोड़े काम है, जल्दी आओ बहिनी भैया लोग से, यहाँ थोड़े काम है, बहिनी भैया लोग के कुछ बतावे का। आओ ललका दखिनहिया, जल्दी आओ। का भा मोटका जिज्जी, कौन काम पड़ गया इतना जल्दी जौन बुलावे लागी, बताओ ई? अरे कौन इतना जरूरी काम पड़ गया जौन तू इतना से वो भई हो? उन का है, वो कहाँ रह गई? अरे का कह जात है? काव कह काव जात है दखिनाही? ललका जीजी कहाँ गई? ये का पहले बताओ। ललका बुलाओ। ए ललका, ललका बहिनी हो, अरे जल्दी आओ, कहाँ रह गई तू? अरे कौन ऐसन काम पड़ गया जिज्जी, जो हम नहीं बता सकत हूँ, नहीं तब दोनों जन का बता सकत हूँ। बताओ ई कौन ऐसन काम इतना जरूरी जौन पड़ गया है? जाओ मोटका जिज्जी तू हूँ। अरे रुकी रहा, रुकी रहा, अब पूछी थन तोरन से, तू सवलिया तब ते तोरे जवाब देउ, ठीक है? अरे ललका, जल्दी आओ हो ललका बहिनी, कहाँ रह गई तू? एकदम से बहुत देर करे लागे हो, हैं? बताओ मोटका जिज्जी, का भा इतना देर से बुलावत हो? बताओ ई, कौन ऐसन काम पड़ गया दादा रे दादा, कमवा छोड़ के हम आज चले आए नहीं, मने तोहर कमवा सुने कथी, का भा बताओ ई, कौन ऐसन काम पड़ इतना ज्यादा पड़ गया? अरे दादा, हमहू नहीं समझ पाई थे इनके बतिया, का कहा चाहत ही। और दादा रे दादा, हम तब से पूछत पूछत परेशान हन। अब तो बताओ मोटका जिज्जी, कौन परेशानी है तुम्हें, का चाहिए? हाँ, हाँ, बताओ, बताओ मोटका जिज्जी, कौन परेशानी होई गई इतना? कौन तुम्हें क्वेश्चन है इतना वो मारे ढारा था सवाल? अरे ललका दखिनाही, वो सवाल ऐसन है ना कि तोहरे से अगर पूछ लेवे ना, तो तोरे ओकर जवाब पता नहीं दे पइबो कि ना, अभी कौनो पता ना है। काहे से कि तोहरे का का पता कि काल का हुए, का नाहीं का हुए। काल का हुए? काल जौन हुई होबे करी। अब कौन ऐसन तोहार सवाल है जौन हमरे सवाल के जवाब नाहीं देबे? बताओ ई, अपन सवलिया तो पूछ के देखो, हमरे दोनों जने मिलके ललका दखिनाही हमरे का करे हन? अच्छा, तो तोहरे सब मने जवाब दे ले जाबो। तो ई बताओ, काल कौन त्योहार हुए? काल कौनो त्योहार हुए, कुछ पता है कि नाहीं? ई कौन चीज हुए काल, एका पहले बताओ तोहरे दोनों जने मिलके, तब मानी कि हाँ, मने बहुत बड़ी वो हुई गई हो। चलो, शुरू करो, तोहरे दोनों जने बताओ, काल का हुए? काल का हुए? हाँ, हाँ, बताओ, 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 कौन त्योहार हुए काल? काल कौन चीज हुए? बताओ ई। इतना जब तोहे जानत थी ज्यादा, बताओ, इतना जब तोहरे वो हुई गई हो। चलो बताओ, कौन त्योहार है? बहिनी भैया लोग, आप लोगन के तो पता हुए हम कौन त्योहार अभी बताया हम। अरे जान था मोटका जी, बहुत बड़ी हो गई हो, पता कर लियो केहू से पूछ पाछ के तब जाए के वो पूछा थी काल का हुआ, काल का हुआ। अब हमरे नाहीं देखेन का हुआ काल, तब बा करके वो भौकाल मारे हो। अब हमरे पता कर लियो होते, अब हमरे तोहसे पूछते, तब तुहूँ ऐसे करते हुए जवाब देते हो, समझ पाए हो? इतना ता, अब बहिनी भैया लोग, ये का कहे नहीं, हमें तो समझ में ना आवत है काल कौन त्योहार हुआ। हाँ, हाँ, मोटका जिज्जी, तुहूँ जौन ये सवाल पूछ लेती हो, काल का हुआ, ये हमें कब का पता रही काल का हुआ? अब वो तो पता करके तू आई हो, तब बतावत ही, पूछत ही काल का हुआ, का नहीं का हुआ। तब वो तोहरन का नहीं पता है? साफ साफ बताओ, पता है कि ना, इतना पहले बताओ, तब बने तो हम बताई तो कहो तो, नहीं तो अगर तो एक ठो शर्त रही, बहिनी भैया लोग अगर चैनल को सब्सक्राइब कर दिए हैं, तब तो हम बताई देबे तुम्हें, तब बताइबे, एक शर्त पे अगर मंजूर हो, तब तो कहा पूछ, तब कहा तो बताई। तो ई तो हमरे थोड़ी ना, हमन के थोड़ी ना मर्जी है, बहिनी भैया लोग अगर चाहिए तब चैनल सब्सक्राइब करी हैं, कि हमन के मर्जी से ये सब्सक्राइब कर दी हैं, हाँ? तब और का, हमन के मर्जी से बहिनी भैया लोग कहूँ करिए। अरे तो कह तो सकत ही बहिनी भैया लोग कहिए कि चैनल सब्सक्राइब करिए, तब हम बताइबे कि काल कौन त्योहार हुए। हाँ, हाँ, बहिनी भैया लोग, चैनल सब्सक्राइब करे, तब सब्सक्राइब, तब बताइए हमन के। देखो नीचे वाला लाल लाल बटन जलत होई, ठीक है? तो वे बटनिया दबाई दियो, सब्सक्राइब हो जाए, ठीक है? तब हमन का बताइए। हाँ बहिनी भैया लोग, का सोचत हो? नीचे देखो लाल लाल बटन जलत है, सब्सक्राइब करो, मैं जाती बताओ ये का हुई हम त्योहार। चलो तो बहिनी भैया लोग चैनल सब्सक्राइब कर ली हैं, तो चलो तुम्हें बताई दी थन। तो बिहान जानत का हुए? बिहान तीन छठी हुए, तीन छठी। कुछ तोहरन का मालूम हो है? बिहान तीन छठी हुए, सबके पूरे मेहरारून के, औरत के जितना है, ये सबका वो हुए त्योहार हुए, एकदम से समझ पाए हो, व्रत वाला तीन छठी, ठीक है? और यह त्योहार में यहाँ बहुत जने एकदम व्रत रखत हैं, समझ पाए हो? समझ पाए? यह नहीं तोहरन का मालूम रहा कि काल का हुए, यह तीन छठी हुए। तो बहिनी भैया लोग, आप लोगन के कैसन लगा वीडियो, ठीक है बहिनी भैया लोग, तो बताओ कमेंट में। अच्छा, अच्छा, मोटका जिज्जी, हमें तो मालूम ही नहीं रहा काल तीन छठी हुए। दादा रे दादा, भले कहो बताए दियो, नहीं तो काल जौन है, हम सपरियो नहीं पौतन, दादा रे दादा। चलो बहिनी भैया लोग, आप लोग चैनल सब्सक्राइब कर लो, तब मैं बताए नहीं, हमें नहीं तो नहीं बताती। तो बहिनी भैया लोग, आप लोगन के वीडियो कैसन लगे, कमेंट करके जरूर बताओ, ठीक है? और बहिनी भैया लोग, आप लोग जरूर चैनल सब्सक्राइब कर ले। देखो, ये निशान दिखाते ऐसे, यही निशान देखो, ये घंटी ऐसे दबाई दियो, ठीक है? तो मिले फिर दूसरे वीडियो में, ठीक है? तब तक ले टाटा, बाय बाय, जय हिंद, वंदे मातरम।